कहाँ जा रहे भैया? नहात रहन। हमहू बीमार रहन भैया, कौनो दवाई बतउते हमें। हमें शुगर के पेशेंट होइ गएन, बतावा कौनो दवाई ववाई। हाँ? शुगर के? हाँ। और एते बैठ जा। बतावा भाई, कौनो दवाई हमें। हमें बहुत तो जा दवाई ले आओ ना। कहाँ से? हुआँ से, सगरा पर से। सगरा कौन दवाई के दिया था? बंगाली दिया थे। बंगाली ना। हाँ। शुगर होइ गवा, शुगर के दवाई डॉक्टर ना देते बंगाली। केहू दिया थे, बतावा। जा गोड़े आँखी की दवाई ले लियो, बस लेके चली आओ। आँखी का? अरे गोड़े का। तो गोड़े के दवाई का करब? वही छोड़ लियो। कौनो हमारे गोड़ा में बिल उल भई बा कि वही छोड़ लिया हम? तू हमें ताक के बतिया। का बतियाई? नहात रहन तब ऐसे चला आए हैं। नहात रहे तो ऐसे चला आया, हाँ? हाँ। अच्छा। और चला मोहाने रहन भैया, तबियत खराब चलती बा कि जान मर वर जाई, देखे के ना पाई। तो कहाँ पउबे? हाँ? कहाँ पउबे? हम मर जाब तो? हाँ। तो मर जाब तो काव करबा, कहाँ पउबा? हम ना पउबे। ना पउबा। रोउबा कि ना? रोउबे, रोउबे। काव कह के रोउबा? बतावा। भैया बुद्धि कहत है, अगर तू मर जाबू तो हम कहाँ पाउब तुहें? इतना हमें मोहात है बुद्धि हमार। बताओ, कहत है कि जौन मंगवाए रहन, लेके आए समोसवा? ना, समोसवा लाग दे ना रे। नहीं। समोसवा दे ना रहे हैं। नहीं। तोहार चचवा पैसवा खा लिहिस। तोहरे चाचा दे रहन कि बुद्धि का समोसा लेहे जाए। भुलाए गए। हाँ? भुलाए गए। बुद्धि? भुलाए ना, पी ले होइहैं। हाँ, पी ले होइहैं। चालू थोड़ी है ना? चालू है। बहुत चालू है ना? हाँ, चाचा, हम देहे रहन 50 रुपया, जाए बुद्धि का समोसा लेके जाए, खवाए दिहे। तो दिहे रहा रे, हाँ? दिहे रहा रे। अब पूछत तोरे चाचा थे। हाँ? तो जब समोसा बुद्धि कहत रहे कि ना देहे रहे। अब ना कहना से बात नहीं। लेकिन भैया देखा बुद्धि का, इनका सब बुद्धि में कहत, इनके याद बा। और बताओ बुद्धि, घर के हाल चाल? सब ठीक बा। जाए चप्पल बनवावा हमार बाबू। केकर चप्पल बनवावे का है? आपन। उनका चप्पल टूट गवा? अच्छा। चला टूटे दिया। ओए। तो बहुत बुद्धि हम परेशान है। वो जात रहे का, बिहान से जइहे कामे पे। का करत है? दरवाजा खड़ा कर दिया थे। भैया, इनके बाबू काम करत दरवाजा खड़ा कर दिया थे। दरवाजा खड़ा कराए के, तो इनके बुद्धि से जैसे मान लिया संपर्क कर लई है। बुद्धि उधरिया बताओ, कह दिया हमारे बाबू दरवाजा खड़ियावत है, खड़ियाव खोए संपर्क किहो। का? खड़ियाव खोए संपर्क किहो। हाँ, दरवाजा इनके बाबू खड़ियावत है। हमारे बाबू दरवाजा खड़ियावत है। संपन्न किहो। कहते हैं भैया, संपन्न किहो, संपर्क ना इनका, संपन्न किहो। बहुत बढ़िया मनई है भैया बुद्धि। सब कहते हैं कि बुद्धि एक ठी गाना सुनाई दिया। कौन गाना सुनाई? अब सुनाओ कौन हो? चाचा, तू सुनाई दियो। जौन एक ठी चला बा गनवा, झुलनिया गिरी नाली में, वो वाला। वो वाला? गाओ। सारी दुनिया गिर गए बलम के अकवारी में। बलम के अकवारी में, बलम के अकवारी में, सारी दुनिया गिर गए बलम के अकवारी। बस ये एक कड़ी बा। बस एक कड़ी बा। आई वाला ना जानते हो, सैया टूट गई कमर करधनिया। जानी थी। तो ये सुनाई दिया। सैया टूट गई कमर करधनिया बा। गजब तोहर नखरा, गजब तोहर नखरा, सांवर गोरिया, गजब तोहर। बहुत बढ़िया गावत है। सब जने कह दिया कि हमार गाना अच्छा लागे सबका, तो सब लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कइ दियो, कइ दिया। कहा हाथ जोड़ के, कहा, कह दिया हमार गाना अगर अच्छा लागे सबका, तो लाइक, कमेंट, कह दियो। अरे वही मा कह के कहा। कह के? हाँ। का? लाइक कमेंट कइ दे, कइ के संपन्न किहो। भैया, लाइट कइ दिया, संपन्न कइ दिया बुद्धि का रे। अरे ठीक। हाँ, कहते लाइट कइ दिया, संपन्न कइ दिया। और बताइ दिया कुछ। और का बताइ दिया? और बताइ दिया। बस इतना ही। कह दिया हमार वीडियो सबका अच्छी लागत है, पूछा। सबके अच्छे लागत है वीडियो हमार। कह दिया भैया लोगे सबका अच्छी लागत हमार वीडियो कि ना? सबका अच्छी लागत कि ना? भैया। भैया। भौजी। भौजी। चाची। चाची। कहा सबका? कह दिया चाची, चाचा, सबका अच्छी लागत कि ना? कहा? चाची, सबका अच्छी लागत कि ना?